अरे तो आप बतौबो कर, हम तो मार दे। हाँ, तो बता दे, जाए अपने बाबू से बता दे, हम तोरे बाबू से थोड़ी ना डराई थी, समझे कि नहीं? चलता है। ये घरे पहुंच गए, चिल्लाए ना। पहुंच तो गए घरा। उतर, उतर, जल्दी, जल्दी उतर। ये मुँह सुन, ये मुँह सुन सारी। ये रुक, रुक, रुक। देख, हमरे अम्मा से इज्जत से बोले, हाँ। नहीं तो फोन लगाए तोरे घरे, तू पेलो, हम तो पेले जा। हाँ। चला, आवा, चला, अंदर चला। दर्द चप्पल पर, चल। ए मम्मी, मम्मी, चल भाई। अरे मम्मी घरे वही चौराहा पर कहीं के ऊ खाए आमलेट। आज तो तार रिजल्ट आवे तो बता कोई दे। अरे मम्मी, तो का करी? अच्छा मम्मी, जब पास हो जाबे त का का देबू? जब मांगा तो वो दे तुमसे। का मांगी दे? अम्मी तो हमरे कहा थी दे, जौन मांगे तौन मिले। चक्का मांग लेती, चक्का। पेटीएम, पेटीएम। सारे गड़िया तो, हाँ, लेकिन उ सार अम्मा बपुआ जो ना है, सारों का तेल ओल डलावत है ये ना, वो गाड़ी ओड़ी खराब हो गया। खराब हो गया। रुका, गड़िया मांगत। मम्मी, एक और दुई चक्का चाहिए, दुई चक्का, केटीएम बाइक, केटीएम बाइक। पास हो जाए, गाड़ी दिला दे भाई। हाँ। फिर हो जाए, तो पास आदमी का दे दे। अरे साला, पास तो हो जा तो गड़िया तो मिल जाए बच्चा। और बहुत लिखे वहाँ जो पास हो ही जाए, फेल हो लक्षण है, का कहीं का देंगे। जौन मांग ला, उन्हें मिल जाए भैया। एक काम करी, तुहो की अपने घरे कणवा देती, तोरी घरे तुम्हार वैसे में खावे। तो एक काम करी, बेल्ट मंगवा ली कि डंडा? अरे डंडा मंगवा ला, बेल्ट कम लागे। बेल्ट कम लागे तो बेल्ट मंगवा ले, ठीक है। मम्मी कुछ ना, बेल्ट खोल ले आओ, ओसी जितना मार पाऊ ये का उतना मारू, हमका जिन मारू, ठीक है? ठीक है। वो तो तार दोस्त है, तोका मारा कि उनका मारा? तू हमका मारो बेल्ट, एक बेल्ट हम और ले आओ, हम सारे के का खूब कचरब, खूब कचरब, खूब कचरब, खूब कचरब, अब महीने कचर दी। अब बेटवा। हाँ बाबू। पहुँच गया घरे? आउ का बाबू, आज घूमे ना गए ज्यादा दूरी। रिजल्ट कितने बजे आए? बाबू, 10 बजे तो कहत रहे हैं, लेकिन 10 से ज्यादा होता है। हमका तो पता है बेटवा, पास तो होबे ना तू। अबे बाबू, रिजल्टवा तो चेक करी। घूमत रहा था तू सारा दिन। रिजल्टवा चेक करी, ओकरे बाद। अच्छा बाबू, ओमे झिल्ली में का लाया है? अबे रिजल्ट आ जाए फिर पता लागे। एमन झिल्ली में तो अलग गिफ्ट लाए हैं, बहुत बढ़िया चीज है। ये भी रसगुल्ला लाया है, तब खाबी? हाँ, हम तो खाब तो। रसगुल्ला हुई तो हम अकेले खाब, और कुछ हुए तो खा ली। हाँ, ठीक है, चला। ले मोबाइल चेक कर रिजल्ट। रिजल्टवा, जल्दी चेक कर रिजल्ट। चेक कर। तोरे गिफ्ट लाए ही। 2 साल से नाक कटवावत है। अगर अबकी नाक कटवाए तो तोरे सब जिम्मेदारी होए। तू इनका सबका बिगाड़े है। हमारे बिगाड़े, अच्छा। इनका ए, हमका बोला, मम्मी कुछ जिन बोला, नहीं मार हुई। जब वो एको पैसा मांग तुरंत दे दे तू। ए बे रिजल्टवा तो चेक तो कइ लीन, लागत सारे फेल होइ गया है। उनका जूम कइ देखी तो फेल दिखावत है, आज तो पेला जाबे। तोहरो चेक करी, रुका, रुका, सारे तोहरो तहूँ पेलवाई ना। ये तार रोल नंबरवा का है, बताओ, बताओ। 12418913। हाँ, रुक। ताऊ पीला, ताऊ पीला, मऊ पीला। चला, दोनों जने चापा जावा जी। ए भाई, ओए। इतनी देरी लागल है मोबाइल चला, वो रिजल्ट चेक करे में? अरे बाबू, तो अपना चेक करते हैं, अपना दोस्तों को चेक करते हैं। ये फेल हो गए ना, हम पास हो गए। दिखावा, मोबाइल दिखावा। अरे बाबू यार, वही हर साल खान मोबाइल, हर साल खान मोबाइल, हर साल खान फेल। फेल होएगा? अरे बाबू, मोबाइल हमका तो कितना परसेंट है? और तुम्हारा दोस्त का? हमारा दोस्त तो फेल हो गया, हमारा उनसे ज्यादा नंबर है। पक्का है बच्चा, बहुत चापा ज्यादा, हमका चपिए तू चापा, बहरवा, बहरवा तू चापा, कौन का बोले तू? फेल। तू का बोले? ई फेल हो गया था। बेटे, तुम्हारा नंबर का बा? रोल नंबर बताओ जल्दी। 808982। ये बेटवा, ये तुम्हारे दोस्त पास होएगा। तू अपन बताओ। हाँ बाबू। तू अपन बताओ, रोल नंबर बताओ जल्दी। ये रोल नंबर। रोल नंबर बताओ जल्दी। जल्दी। ठीक है, रोल नंबर वो बताई। बतावत जा, जल्दी बतावा, जल्दी बतावा। बाबू लिखा। बोला। 1241। हाँ। 553। तुम्हारा नाम का बा? तुम्हारा नाम का बा? हमार नाम अनिल है। तो? तो एमन सौरभ का नाम है, अपना रोल नंबर बताओ, अपना। अरे बाबू, अरे बाबू, बतावत है, बतावत है जी, मारो। जल्दी बताओ, जल्दी। अपने बताओ। जल्दी, रोल नंबर बताओ। अरे बाबू, बतावत है, बतावत है। बता दे, नहीं मारो जा बेटे। बताओ बे। 63। 63। 52। 52। 81। 81। ये भगवान, पास हो गया। अनिल वर्मा, मैथ में 2 नंबर। यहाँ खड़ा हो, खड़ा। हिंदी में 4 नंबर, इंग्लिश में 0, साइंस में 0, सोशल साइंस में 0। बाबू, कलवा म बहुत बनाए रहे, कलवा म कम से कम 50 नंबर आए हुए। बेटो, हमका दिखा दे काम अब। अरे, ड्राइंग में तो बढ़िया नंबर लाया है, 60 नंबर। अरे, तू आ, तोका गिफ्ट दिखाई, का बा गिफ्ट? यहाँ तोका गिफ्ट दिखाई। बाबू, एक मारे हम पास है। अरे बाबू, पास है। मिठाई लाए बेटवा। अरे वाह, मिठाई, हट। खाने खाते हम ना खाब, खा तू। हाँ, हम खाब, हम। अरे बाबू, ई मिठाई, ये एका खवा दा, एका खवा दा, एका, बाबू, एका खवा दा। हमको ना खवाया। आप तो खावे। बाबू, हम बच्चा, तो हम का कह रहे, हम मार खाते तो मार खावे। तीन सब्जेक्ट में तो 0/0 नंबर लाया। अरे बाबू, देख, आपने मारा। तो 0 नंबर लाया, तो छोड़ दी। बाबू, देखा, तोहरे बराबर होइ जाए, बेल्ट से मरबे बेटवा, तो के कितनी बड़ी बेइज्जती हो भाई, ये सब सुनिए तो। हाथे लाथे से मरबे, उ चल ये। कैसे मारी बेटा? हाथे से मार दे, लाथे से मार दे। हाथे से? हाँ। ये बाबू, रोदवा, रोदवा तो हम रुकवा दे, ओए, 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 ओए। अरे बाबू, अरे, अरे, लथार, लथार जिन मार, अरे, लथार, लथार जिन मारा। ए बाबू, बाबू। नाक कटवा दे, 2 साल से नाक कटवावत है। अरे। चल, हमरे घरे से निकल। ए भाई, बाबू, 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 अगली साल पास हो जा, अगली साल पक्का है। 2 साल से ये बोला था। अरे बाबू, अरे बाबू, गाड़ी चाबी ला पहले, गाड़ी चाबी ला हमारे। हाँ, चाबी दे, चाबी दे तो। गाड़ी चाबी ला। चाबी, चाबी ना दी, चाबी ना दी, चाबी तो ना दी। चाबी देबे, कैसे ना देबे? तो फेल हो जाता दो। मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा बन। हाँ, भाग, भाग यहाँ से। भाग, भाग। अरे, अरे बाबू, अरे बेल्ट उतार लिए। अरे भाई, अरे।